हे काकी, अबे परमीला बच्ची आई नहीं का? नाही बच्ची, कहाँ अबे आई? उन्हन के तो रस्ता कब से बैठी ताकित है। अब का बताई भाई, तुम्हार सब जनी की यहाँ नंदिन आए जात ही, पहले से सब टहल करवाए लियत ही, और तू सब केहू चली आवत हू, और हमार बिटिया कहाँ छुट्टी न पावत ही। और माई हरी आए आए के खटक्का चढ़ी बैठी रहत ही। हमरे बिटिया के सब कुछ तो करे का परत है, अब सब मांजी धोइहैं, खवइहैं, पियइहैं, बनाए चुनाए के, तब फिर कहूँ निखरिहैं। देखा, हमार अम्मा बैठी हमार रास्ता निहारत यहाँ, सोचत यहाँ कब हमार बिटिया आवत, कब आवत है। जैसा कि हम अम्मा के देखे बिना बेचैन रही, तो वही दिना हमार अम्मा रास्ता निहारा करत ही। अरे सरता बच्ची, तुम आए गई का अपने ससुरे से? हाँ बड़कई दीदी, तुमहिन का तबे काकी से पूछित है कि अबे बड़कई दीदी नहीं आई का? बड़ी बियर कई दियो, हम तो काल्है आवा हा। का करी बच्ची, अब तुमका का बताई सरता, अब नंदिन का बनाइन खवाइन, अब की 5 किलो तो आवा रहा मैदा, वहका बनवत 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 अकेले जीव कचुआए गवा। काल सारा दिन चूल्हा के आगे तपता रहिन ही, और फिर जौन है कि मार सब बासन जरा रहे ही, लहका रहे, वहका पहाड़ भर मांजिन 2 घंटा रात में 11 बजे ताई। और फिर सोइन, और जौन है कि फिर भिनसर रहिन उठिन, तो भी समोसा, नमक पारा, छोला, पूड़ी, सब कुछ बनाई चुनाई के, धाई के, खनिहाय के, बासन वासन मांज के, सबका खवाए पियाए के, तो अपन बियग उयग पियग करिन। तो फिर एक ठी ऑटो वही ठैया कहीं जात रहत, वही से आई है। का करी बहिनी, बिना घर दुरुस्त करे निखरतत नहीं बनते, त्योहारे वाले दिन। अरे तो बिटिया, तुम बनाई चुनाई के धई दे रहू, अपन चली आई हो तो मंती धोती, का हुआ मांजे धोए नहीं सकती? और का बड़कई दीदी, हमार नंदे तो आवत तो हमें कुछ कराई नहीं देती। हम कौनो टहल करे लागी थे तो हमसे छुअर छुअर करत ही। का बताई बहिनी, तुमहिन भले यहाँ, तुम्हारी नंदे भले यहाँ, हमार तो कबो झूठू की एक ठैया गिलास ना मांजत होइहैं। का जनी कहाँ है, या पानी पत्ता लौटे दियते, का जनी कहाँ सतिया के अम्मा। हे बड़कई दीदी, गुड़िया लइके ना चलबू? चला बच्ची, काहे ना चलबे, जब मइके आइन यही तो यही सबके मजा लिए तो आई यही। झलुना झूले के, गुड़िया बहावे जाए के, यही सब तो करे आई यही। नमस्ते दीदी, आई गयू? हाँ भौजी, नमस्ते, नमस्ते, आवा बैठा है के। कहाँ गई स्वाति हरी? दीदी, स्वाति हरी भिनसारे गोझा वोझा बनाई ने, खाई पी ही, तब से झलुना झूलत यहाँ है। अबे घरे नहीं आई, खाए पिए, खाना पीना नहीं सुध करी, वही गोझा वोझा खाए यहाँ। अच्छा पानी पत्ता कर लिया दीदी। अच्छा, अच्छा, अबे जनबे नहीं भई कि बुआ आई है, नहीं बहिन भगत अउती। हाँ बिटिया, स्वाति तो तुमसे बहुत मुहाबे करत ही। अच्छा दीदी, हम चली तनी के बासन वासन फैला है, बटुअर के मांज धोए डाई। अच्छा हे भौजी, जल्दी जल्दी काम समेट लिया तो फिर गुड़िया लइके चला जाए। लिया बच्ची सरता, तुमहू गोझवा खातू नहीं? हे बड़कई दीदी, तुम खा गोझवा, काल से जब से आई यही गोझा वोझा खात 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 मन भर गवा मीठ खात खात, अब कुछ खाए के तनका इच्छा नहीं है। वाह, सुनीतिया आई है कि नहीं आई है सरता? आई तो हइये है बड़कई दीदी, अब जो चलबू तबे तो मिली। जल्दी जल्दी गोझा वोझा खा, पानी पत्ता करा, चला चलिन जाए। एक चक्कर झूलना उलना झूल लेन जाए, नहीं इनके लड़कन के मारे झूलना झूले का नहीं मिलती। हे अम्मा, अब जब अतने दिन के बाद आई यही त्योहारे पे, तो जाई तनी के सबसे गाँवे मिल ली जाए। हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, काहे नहीं। अब जब त्योहारे भाई आवा तो सबसे मिले तो जाइन का चाही, जा मिल आवा जाए के। या देखा, सुनीता बच्ची यहीं नहीं आई है, हम सबे कब से इनके घरे में हेरित है। अरे दीदी, तुम कब आई? हम तो तुमका जनबे नहीं भइन। अरे बच्ची, अबे हमहू चली आइन, थोड़ बियर बैठिन अपने मोहारे, तनी के गोझा वोझा खाइन, तो हम कहीं चली देखी आई हुआ बच्ची, तो उनसे मिल ली, फिर तुम्हारे खिया गइन, पता लाग कि तुम गुड़िया बहावे गया है, तो हमहू सबे चली आइन। हमहू आए गइन भाई। चला आए गयू, भले करियो अम्मा, आए गयू तुमहू, तुमहू का आवे के चाहबे करी। अच्छा हे बच्ची हरियो, झुलवा कौने कैती परा है आए? चली तनी के झुलवा झूल लीन जाते। हे दीदी, वाह वही कैतिया बड़ा भारी के पटना परा है, चले चली वही पे झूलिन जाए सबके, बनवारी भैया हरे यहाँ झुलावे के ताई। तो फिर चला चली बच्ची, नहीं अब कहाँ मौका मिले कबो। चला फिर चली दीदी। हे अम्मा, हमरे के बहावा, हमरे के बहावा। का जनी कौने कैतिया यहाँ का सबका लियत है। हम तो धान लइके आए रहे, का करी, हम कहीं ना अपने जे केहू आवा हुए, बजावत अजावत हुए, दई देब वही का। बच्ची, अरे बैग तो सब केहू गवा गवा आवे के तनिक टिकुलिया दे के पेंगिया मारे। अरे बड़कई दीदी, टेंशन ना लिया, बनवारी भैया हरे आवत हैं। चलो बड़कई दीदी, झूलना स्टार्ट। अब तुमहू गौनई का उपचालू कर दिया। झलुआ बंद करा बनवारी, हम घरे मारी जइबै ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घरे मारी जइबै ना। कि हरे रामा बरसे लागे पनिया, जीजी, तू भुलाए गए हा जानो, हमें लागत माइके में आए गए हा। माइके में चाहे जितनी बेर झुलना झुलबू, केहू कुछु न कहे, हियाँ तुम्हार सास न पहुँची अइहैं। हाँ बच्ची, बात तो सही कहत यहाँ तुम, हमार हियाँ सास न पहुँची अइहैं। नहीं हुआँ ससुरे में तो अगर केहू के दूसरे के दुआरे तनिक बेरी के चली गई न बहिनी, तुमसे का बताई, तुरंते घोरावे लगिहैं, पाछे पाछे पहुँचिहैं आए के। एक रोज यही तिना एक जनी यही बच्ची आई रही ही, कहीं चला चली भौजी झुलना झूले, चली गई ना, झुलना भी बैठियो नहीं पाइन, यक्को चूर झुलना चला नहीं कि हमार सास फाट पड़ी। फिर तुरंते बच्ची चली गई न, का करी, तुरंते घरे चली गई ही। वही तो कहित है बड़कई जीजी, अब आज हियाँ आई है, आज जितना मन कहे उतना गत के झुलना झूल लिया, खूब गत के झूल लिया, आज केहू रोके टोके वाला नहीं है। अरे बहिनी हरिउ, हमें थकाई जाबू का तुम सब केहू? आज कतने दिन के बाद तीनों सखी सहेली इकट्ठा भए हैं, देखा कतनी खुशी हैं। भाई, अब जब से शादी बियाह होइ गवा तब से कबो मिलती जुलती तो है नहीं, यही तना कबो त्योहारे पे मिल जाए चाहे जौन, नहीं तो एक जनी आवत तो एक जनी नहीं आई रहती, एक जनी आवत तो एक जनी नहीं आई रहती। आज खूब गत के झूल लिए जितना मन कहे सब जनी के। आज बच्ची सुनीता, परमीला, सरता हरिउ जितना मन कहे उतना झूल लिया, सबके उ झूला झुलावे के लिए खाली यही। हाँ भैया, अब तो एक तो घुमरी मारे चढ़े लाग, पहले घुमरी उमरी नहीं चढ़त रही ही, अब तो घुमरी चढ़ जात है, का बताई। अब यही मन कहत है तनिक बेर और झूली, नहीं जैसे लागत है घुमरी चढ़त हुए। लेकिन भैया चाहे घुमरी चढ़े चाहे जौन हुए, अब गत के झूलब, झूल लियब तबे उतरब। कि नहीं बहिनी हरिउ? आज बनवारी भैया अब झुलना में पियंग मारे में जुटा है। अब भाई जब तक झुलइहैं तब तक बच्ची हरी झुलबे। हाँ तो भाई बहिनी लोग, आप लोग गई अपने अपने मायके कि नहीं गई? झुलना उलना झूली कि नहीं झूली? हम तो बहिनी हरिउ आए गइन मायके, गोझा वोझा खाइन, गुड़िया पीटे गइन, अब झुलना उलना झूली तो है। अच्छा तो हाँ बहिनी जीजी लोग, आप लोग भाई झुल्ला उल्ला झूल ली हैं। आप लोगन का नाग पंचमी के बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। बहिनी जीजी लोग बतइहैं जरूर कई के कजरी गीत कैसा लगा। हाँ तो भाई बहिनी जीजी हरिउ, वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरिउ सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव। नाग पंचमी पे भाई सब लोग खूब गोझा खाएं और सब सखी सहेली मिलके गुड़िया मनावें और झुलना झूलें, कजरी गावें।